यही तो है जो नंबर मांग रहा था। अच्छा, तोहन का दिक्कत ये है? और जानते हैं, एक दिन के 5000 कमात हैं, इनकर शादी कराई देबे, तुम सुखे में रहिए। कितने बताए हैं? 5000 एक दिन के। कहो। आ देखो, उन्हीं को कहन का दिक्कत ये है? एक दिन 500 ना कमाते, ओ, कितना का, एक दिन 5000 ना कमाते नहीं। तब कितना कमाते हैं? एक दिन 500 रुपये कमाते हैं, वो चौक जाते हैं घंटा घर, लेबराना करे। ए! कभी झूठ बोला था? का भैया? तैयार भया हो? अबे यार, तू खाना खाए जाता है? जल्दी करा यार, हुआं से फोने फोन आवत है यार, सब आई गया हैं। चला ठीक है, सब चलता है ना बाकी? हम तो रेडी है यार, हम तो बैठे ही, तुहीं सभी ना तैयार भा रहते। चला ठीक है, रखा। कैसी बतियात रहे? मैच खेले जाती है और क्या? भाई जावा मैच खेले, रोजे मैच खेला था संझ सवेरे। तो का मैचो ना खेली, शादी बाद मैच हम छोड़ दी? और का काम हम ना दिखात है, दिन भर घूमते रहत है। जा दी, 2 घंटा खेलब, चला आओ, समझू ना? कहीं जाई ओई ना बे, जा हमरे बिट्टी के लिया एक आवा। ओ यहीं का? हाँ, जौन शहरों में रहत हिन ना, आई हिन, कहिन कि जीजक भेज दावे, हमका लिया चलें। अरे, तो घूमे टहरे आवत हैं वैसे? आई हैं, 2-3 दिन रहिए, फिर चली जाइए घूम टहर के। चला ठीक है, जैसे मैचो खेल के तो जाए लिया आई तो। ए, तैयार हैं जाए के बहिने लिया का बा, तो का मैच मैच लगा रहत हमेशा ही, पता ना कितना मैच खेलत है। पागल, टीम के कप्तान है, हमें गायब होइए तो का होए, और सब कहाँ जाइए फिर? कौनो बात नहीं, आज रहा है तो भियान उआन जाए खेले। भियान हमका खिलाऊ देइहैं? ना खेले दी, अच्छी बात है, कम से कम इकट्ठा कर लेने, मैं गायब हो जाइए अब। हाँ, गायब हो जाए, जा लिया का, हम कुछ ना जाने, तो कत्तो जाया जी, हम पहले बताए देते ही तोहका, अगर गया ना फिर ठीक हो ना होए। तैयार हो जा, जा लिया का आया। अरे यार भाई, चला आवा जल्दी। जाना हुआ लड़की देखे जाता है, इतना तैयार होता है। बैंक वैंक बंद होइए तो वहीं होए काम अच्छे से। ओ डार्लिंग। क्या बोले? ओ डार्लिंग, कहाँ चली? इडियट, ज्यादा मत बोला करो। नहीं, हमरे गाँव के ना जितना लड़कियाँ हैं ना, सब इंटरमीडिएट में जात हैं पढ़े। मैं ये नहीं बोल रही हूँ। अरे चाहे जौन बोलत हो, आप हमका पसंद ही हैं। ये बताएं कहाँ जा रही हैं आप? तुमसे मतलब? मतलब काहे ना रहे, आप हमारे गाँव में आए रही हैं तो बताइए, हमको जानकारी तो चाहिए ना। क्यों चाहिए जानकारी तुमको? नॉनसेंस कहीं का। Thank you, thank you. लेकिन ये नॉनसेंस कहाँ पड़ता है? कहीं नहीं पड़ता। अच्छा। Bloody fool. देखा मैडम, अब हम फूल ना दे पउबे। अब ये गाँव के बीच में फूल देबे तो जे देखे आरी बगल वाले कहीं ये बीचों बीच इलू इलू करता है हम दोनों, तो बताओ हमारी कितनी बेइज्जती हुए, गाँव में बहुत इज्जत गया है हमारे। मैं तुमसे फूल नहीं मांग रही हूँ। हाँ, हम जानता ही, तो तुहिन देबू ना फुलवा, कहाँ ले आ द्या? तुम एक नंबर के का हो? यूजलेस। ट्यूबलेस वाला ना है, हवा भरा जाते हैं। तुम पागल हो क्या एकदम? हाँ मैडम जी, तोहरे प्यार में वही हुई गई पागल। अभी तुम्हारा प्यार वाला भूत उतर जाएगा। जानती है मैडम जी, ये जौन ई भूत होत है ना, ये राती में निकलत है। और जानती है, जैसे वो बड़ी बड़ी बगिया भई ना, बगिया में भूत ज्यादा रहत है ना, वो जानती है, चुड़ैली रहत है उनके साथे। ओ गॉड, तुम एकदम डॉग ही हो क्या? ना मैडम जी, डॉग जियावो बाटे। और जानती है, डॉग का ना, मतलब जौन कुकुर होत हैं, वो उनका भूत दिखात हैं, राती में तबे चिल्लात हैं, "भौं, भौं।" तुम तो मेंटल हो ही, मुझे भी कर दोगे। ना मैडम जी, हम तो एकदम सेटल है अपने लाइफ में। अगर आप ब्याह कर लेंगे ना, तो और सेटल हो जाएंगे हम, तो लाइफ एकदम अच्छे से चलेगी, मेटल मेटल। रास्कल कहीं का। कौन? Rascal. Oh, it's okay, welcome. Madam जी, रुके, कहाँ गुस्सात यहाँ? ए मैडम जी, ए मैडम जी, रुकें। ए मैडम जी, ए मैडम जी। तुम फिर से आ गए? कहा, हाँ मैडम जी, कहत ही नंबरवा दे जाए ना, कहाँ पाउब हम आपका? मैं नंबर क्यों दूं तुम्हें? बतियाए बिना। मुझे नहीं बात करना तुमसे। अरे, अच्छा ई बता दे, केकरे हियाँ आया है? तुमसे मतलब, मैं चाहे जिसके यहाँ आऊँ। कब से देख रही हूँ, दिमाग खराब करके रखे हो। अरे मैडम जी, पहली बार इतना नीक लड़की देखत ही ना, तो समझ में ना आवत है। अब हमरे गाँव में ना केउ किस्मते ना है कि इतना नीक लड़की देखे के पाइ जाए। तो तुम्हारा ही कहाँ है? का बा, तू मारता है? जीजा, कब से ये मुझे परेशान कर रहा है। तो चिन्हते रहने इनका? हैं? नाही। नहीं, हमार सढ़ुआइन ही अटे। कहो। अब तू परेशान करता है। ये चौचक यहाँ यार एकदम। फालतू ना बोले, मैं बैटे से मारब ली नहीं बैट, बताइ देत ही। मैचे में ना चले, लेकिन हियाँ चलिन जाब। कब से मेरा दिमाग खराब किया है। हमका पता ना रहन भैया। का ना पता रहा? इतनी नीक सढ़ुआइन तोहार हो जाइए, हमका ना जानत रहे। काहे नहीं कि जब शादी भई इतनी बड़ी रहबे, भाई बाहर रहत यहाँ नीक न रही है। ओहो, तभी तो दूध ही दूध छलक रहा है मैडम के अंदर, खून नहीं है लग रहा है। फालतू ना बोले, बताइ देत ही तोका। जौन केहू के देख ले, वो परेशान करे लागत हू। भैया, पता ना है रहन है। ठीक है मैडम जी। ऐसे तो है कि सढ़ुआइन में छेड़े तो तोका नीक लागे। हमार सढ़ुआइन कहाँ है ये यहाँ? चला, बहुत पागल है, के दिमाग ना चला। छोड़ब तो ना ऐसे तोका, फिर ना स्टार्ट होई। कुछ कहत रहे का तो कहू? और क्या? का कहत रहे? बोल रहा था, "I love you, अपना नंबर दे दो।" चला ठीक है, ऐसे मिलब। कहाँ बाटू? बैठे। आ गयो बिट्टी? हाँ दीदी। कोनो दिक्कत तो नाहीं भा आवे में? हुआ था। तुम्हारे गांव में कैसे कैसे लड़के हैं? का भा? कुछ कहन का? और क्या, रास्ते में मुझे छेड़ रहा था एक लड़का। तू कहाँ रहा है? अरे, हम तनी चला गए रहे जहाँ मैचो आराम के, तो सब खेला यार, हमार सढ़ुआइन आवत ये जाके लिया आया भाई। मतलब तू रच के खेले चला गए रहे? खेले ना गए रहे, बताओ। का करे गए रहे? तोका मना करे रहे ना, ये ना जाए के है? हम बताए तुरंत आ गए हैं। का करे गबई करे है? आती बतावे गए रहे। कब से कहे हमार बिट्टी खड़ी है, जा लिया के आवा, ये चला गए मैच खेले। और का कहन, और कुछ नहीं कहन है? नहीं, नंबर वंबर मांग रहा था। दुहु त नाहीं नंबर हो? चला अच्छा करू जो नंबर नाहीं दुहु। ले इनके पिया दिखा दी। पानी वानी पिए के लाओ, घामे से होती है। सही से बोला करा। चल बिट्टी अंदर पानी वानी पी ले। बहरो पी लेंगे का? एक काम करा, जा तू ही लेके आवा, फिर दे दे। बहरो पी लेंगे। जा, चल। भौजी। का भैया? कुछ ना, वैसने बोलाए है, हमके कौनो काम होए बताओ, करावे बिना। नाही, काम तो कौनो ना, ये कैसे तू चले? बस ऐसे घूमे टहरे निकरे आई। और बहुत चश्मा उश्मा लगाया, आँख खोलाए है का? फैंसी चश्मा या भौजी, कहाँ आँख खोलावे लागत है? मगर ऐसे लागत है चश्मा जैसे आँख खोलाए है। हटा। बहुत दिन बाद देखाता है, कहाँ रहा है? कमाए निकरा रहे ना। अच्छा। हाँ, और ज्यादा पैसा कमाए लाग गई बिना समय ना मिलत अब। आजकल बहुत नया नया कपड़ा पहिर के घूमत है, का बात है? ई तो अब हम हरदम पहन के घूमित है ऐसे तरह। अच्छा। हाँ, कामे धाम ऐसे ना है ना, ऐसे में बैठे के रहत है। कितना कमात है? 5000 एक महीने, ऊ एक दिन के। एक दिन 5000? हाँ। बहुत कमात है तब तो। और का? सही है। का तही? हाँ। तोहरे बहिनी आए रही ना? हाँ, आई तो ही। हाँ, तो कुछ बात हो तो आगे बढ़ावा, हमार बियाह करा दे तू। अब जानती है, पैसे इतना कमात है तो लाइफ सेट रहे। अच्छा, ई बात है। हाँ। मतलब तू शादी करवासा है? हाँ। कहाँ देखे हमरे बिट्टी के? आवत रही ना तबे। अच्छा। हाँ। हे बिट्टी, बहरवा आवा। जानती है भौजी? हाँ। बताओ जिन कि चश्मा आँख खोलावे वाला है, तू बताओ, बेइज्जती करा देबू सबके सामने यही तरह। नाही, हम ना बताउब, काहे बताउब? 250 के चश्मा है। ई? हाँ। बैठा। का हो, तू हियाँ तक आइए? हैं? का भैया, वैसने हाल चाल पूछे आ रहे बस। हे जानते हैं? का? इनसे शादी करवासा है ने। ये शादी करी है? हाँ। भैया बैठा। अरे मतलब रास्ते में परेशान करत रहे, घरे तक तू आई है। यही तो है जो नंबर मांग रहा था। अच्छा, तोहन का दिक्कत ये है? और जानते हैं, एक दिन के 5000 कमात हैं, इनकर शादी कराई देबे, तुम सुखे में रहिए। कितना बताए हैं? 5000 एक दिन के। कहो। आ देखो, उन्हीं को कहन का दिक्कत ये है? एक दिन 500 ना कमाते, ओ, कितना का, एक दिन 5000 ना कमाते नहीं। तब कितना कमाते हैं? एक दिन 500 रुपये कमाते हैं, वो चौक जाते हैं घंटा घर, लेबराना करे। ए? कभी झूठ बोला था? का भैया? तू इतना झूठ बोलत है? ये भाग पहले थे। आ, तू कहाँ गए रहे इनका लियाई के? गए रहे छत घुमावे, और कहाँ? तहार बहुत देखत है, सड़ुआनी छत घुमावत है। तो कद घुमावत घुमावत हम उबियाई, ये का करी, अब सड़ुआनी में घुमाई दी। कब हमका घुमाए है? हमका कब घुमावो करत है? सड़ुआइन पाए गए उड़त हैं। अरे, ये क्या करता? बंद कर, मोबाइल धर। फोटो खींचता है, डिलीट कर फोटो, डिलीट कर, फोड़ दो मोबाइल। उड़ा भैया फोटो। भैया यार। चल, तू चल, ये ना मानिए, इनका घरे बतावे के पड़े, तू अंदर चला, निकलो जी। ए भाई, एक बताया जी, हम कबो ना आओ। काहे ना बताइए, इतना झूठ बोलत है, आप कहते हैं एक दिन के 5000 कमाते, भाई जना कहा बताए दे ना। अब कबो ना आओ। दिहाड़ी चला थे ना, बताओ, एक दिन के 5000। अब तो हो ज्यादा घूमो उमो जिन, देखत है बहुत घूमत है। चल अच्छा। हाँ, चल अच्छा। ई बतावा, खाए बिना तोहका हमेशा रकम रकम क सब्जी चाही। ई झुरात बाटे सेम और भिंडी का सींच ना सकत है तू? अरे घमवा इस तरह होत है कि झुराई जाती है तो हम का करी? अरे हम कहती घमवा होत है, चला के पानी सींच दे तो घमवा थोड़ी काम करे खेतवा में। चल। मूरी जितना बोई रही सब झांझा खाई गया, नहीं ना लाग दवाई छिड़क सके है। अरे झांझा खांझा खाई गया, हम तो राखी लाग छितराई दिया गमक सीन से। हाँ तो गमक सीन हम जाब लावे दुकनिया से। तो राखी निछान छितराई दिया सुबेरे सुबेरे आ कोसी में। कहो ए। आहो। हम तोहरे लगे आए रहे। केथा बिना? और रहन दे। ढेर है, थोड़ा, अगर ढेर था, थोड़ था तो जेबिये में दे दिया ना, बोरी मंगाई का। अरे यार, हम जेबी में दे ना आए हैं। हाँ। उनका समझा ले अपने भाई के, बताए देते, सढ़ुआइन हम आया तो ओका छेड़त रहते हैं हमेशा। अरे यार, जब ओकर छेड़े के उमर भय हो तो छेड़े ना यार। तो मारो खाए के उमर है, फिर हम मारू देब, तो कहा जिन बाद में फिर। हम कहा था यार, तू का करे सढ़ुनिया लियाए का आया है? घूमे आए हैं, का वो न करे ओए? अरे तो घूमे आए हैं तो जब जानता है का थी, अब गाँव के लौंडे जानते हैं कि आजकल के कितना बड़ा उखमजी होत हैं। चला ठीक है, बताओ तो का हमहू उखमजी यही। मतलब तू अपने भाई के समझाए ना सकता, बढ़ावा देता, केहू सढ़ुआइन ना जइहे छेड़े आए। अरे वो हमसे पहले कहा था, उसे बियाह करवइया है, तो का बताई हम? अरे जब बियाह होए के होए तो होए, तो पहले का जाए के हुआ पहले छेड़खानी करे यहाँ। अरे पहले छेड़े रहे तब जाने का होती कैसे नहीं, कैसे ना है। हाँ, तो हथो गोड़ो टूट जाए, सही हो जाइए फिर। तो खुदे सीख जाइए अपने आप, फिर दोबारा को छेड़बे न करिए वो। हाँ, तो टूटे ही दे। मशीन चलाए के का खेत सींच दा पहले। तो कितना नाते दिखा दिया, आन्ही आया है, पावर हाउस लाइट कट गया है। आन्ही आवत गया है, लेकिन ई खेतवा झुरात है। चला, आज सींच देबे।